पगलान हा का यार, पिए वाली बात ना रहता है यार, कहे लागत है सबके सामने। अच्छा, अब ना कहब, ले। अब ना कहिहैं, पी ले, चला। पी ले, चला, बार बार कहा। ले, हम तोहका सबका केतना मयाई थे यार, तोरे सबके ताईं लइके आए बाटे यार, पर तू सब जौन अब पियइन के ना राजी होत है। नमकीन ना लाए का हो? ते सारे, तू सब एस दलेद्दर रहा, बतावा ले। जैसे कबो आँखी ठंडा न देखे रहे सारे, पियत है चुचुर चुचुर। हाँ, पीबे करिए ना, अपने बाप का पैसा थोड़ी लागा है। धनकू, तनी पानी लावा यार तो। धनगुआ। का रे, ई कौन हाल बनाया है आप? पाउडर लगाई मामा। अरे, पाउडर लगाए, पाउडर इतना लगावा जात है, तोरे इतना गर्मी फैले है। अब का करी, गरमत रहन ना, ठंडा वाला तेल लगाई, नवरत्न वाला। या। कहो, जब तू इतना पाउडर लगवे, कई दिन चले ही है? अरे, तो वही हिसाबे गरमत रहन, ये लगा ले। अब ऐसा लागत है ना, जैसे कश्मीर, मनाली में आके एकदम बर्फ लागत है, जैसे छोपी हुई। अरे, तो इतना पाउडर खरीद खरीद के तोका लाइके दे, हाँ? धरे रहे तोहरे बरे हम। आग जरवाए दू छोपे बाटू जैसे बानर। बानर करिया रहत है। सही से रहा कर, बताइ देत ही, हिसाब से लगावा जात है। चलो ठीक है। मारे पाउडर खतम कइ देबे। तोका अगर हियाँ रहा हो ना, ढंग से रहा कर, हम बताइ देत ही। अब तनी नीक कपड़ा पहन के गाँव घूमा करा, हमार बेइज्जती जिन खराब करा। अब जौन ई हाल बनाया है ना, इस तरह तो कबो बियाहो न होए, और तोको कौनो लड़की पसंद न करिहैं। ठीक है। बियाह हो जाए, मेहरारू ज्यादा तुहिन मेकअप करबे। ई कौन मनई खड़ा है हमरे दुअरवा? एकदम सूट बूट में आया है। हमका लागत कौनो अधिकारी है का, जांच वांच करे ना आए। साहेब नमस्ते। कहत ही साहेब, केथक जांच करे आए हैं? मतलब, हमका लागत है जेई साहब हैं का, लाइन चेक करे आए हैं। अरे कहत ही साहेब, अरे साहेब, कि इनकम टैक्स वाले हैं, छापा मारे आए हैं। का बताई यार, अब हमरे कुछ समझ में ना आवत है, कुछ बोलतो चालत नाहीं है। अरे कहत ही साहेब, अरे बातचीत तो जौन आटे बाद में हो, पहले चल के लेखपाल हन का यार, ये जमीन उमीन देखत है, नापे ओपे चक्कर में आए हो का? हमका लागत है पाटीदार दइ देहन एप्लीकेशन नपत के। का बताई, कि वन विभाग वाले हैं ना आए यहाँ कि पेड़ पालो जौन काटे रहे का? का बताई। अरे, कृषि विभाग से आए हैं का, माटी चेक करता है, ये उपजाऊ ना है ना भूमि। अरे साहब, हम कहते पहले चलो बैठे, पानी सानी पिए का। बाकी जौन है साहब, अगर चाहे जौन भी होइए यार, हम कहते कोनो चीज के दिक्कत ना है, है ना? ले पहले एके पकड़े त बताई। साहब, एका ई चाय पानी बिना देत है, ई ना सोचिहैं जौन आटे कि घूस देत ही हम तोका। पहले पानी दाना चले पिए। अरे साहेब, हम कहत ही आपका, साहेब, कोनो दुई नंबर के काम ना होता है साहेब, कनेक्शन है, मीटर लगा है। अरे, हियाँ का करता है यार? अरे पागल हा का यार तू? जेई साहब हैं, लाइन चेक करे आए हैं, अगर रेरी तेरी मरबे तोहरे घर जाए जौन अटे ना कनेक्शन काट देइहैं। अरे यार, ये तो पागल है, ये इनसे ज्यादा तू पागल बाटे। काहे के साहेब, हाँ, थोड़ के धीमे बोला, सुन लेइहैं, कब चाहत है जौन तोहरे घरे जौन कबो लाइट ना आवे। अरे जेई फेई ना बहने यार। तो लेखपाल हैं का यार? अरे यार, भाई ने हमरे घरे आए हैं। का रे, तो कैसे कह रहे घूमे के? अरे मामा, तुहिन तो कह रहा बढ़िया कपड़ा पहन के घूमे, तोका लड़की पसंद करी तबे ता बियाह होए। अब आए, हे भैया, कौनो लड़की उड़की यहाँ बियाह करे लाए? लड़की तो नहीं ने, चप्पल है भाई, उतारे ले, बेतना चप्पल मार देब तोका ना, भाई होश ठिकाने आई गए। बतावा ले साला जौन अटे, मूड़क पसीने एकदम गोड़े पहुँच गवा। भैया एकदम हम टेंशन आई रहे यार। अब बतावा, हम सोचे का पता जेई साहब हों, अब फिर सोचत है वन विभाग वाले न हों, फिर सोचत है लेखपाल न हों। ये जान ला भाई, अगर तनी देर ना बोले होते ना तो हार्ट आ गया, निपुर जाए। अरे यार, के थोड़ा दिमाग कम काम कर। हाँ ना, ले। पैसे कहाँ पाए थे? अरे हम सोचे जेई साहब तू लेता है? अरे हम ही पैसों हम घूस देत रहे, हम सोचे जेई साहब हैं फर्जी झूठ ना बोलता, पहले मुला। कसम से यार, झूठ ना बोलते भैया, हम ही ना, हम तो कहे जेई साहब होइहैं, कनेक्शन ना काटे, कच्चा है पानी पीने देत ही बस। तो मतलब फर्जी चलावत है तू? अरे यार, जानता है इतना बड़ा घर दुआर है यार भैया, अब कनेक्शन लेब तो जौन आटे जितने मुर्गी ना उतने मसाला लाग जाए भैया, 10 लाइट जलाओ ना 10,000 बिल I जाए। अब तोका ऐस नाही घूमे गया जो तू पहले घूमता है एकदम जमाए। लड़की पसंद करी तबे बियाह होए। इस तरह घूमबे तो एको न पसंद है, तू को जन पागल आटे। अब तू सही भी पागल है जो वह। इनका भैया ना इस तरह ना रखा, इनका सकरम बांध के रखा। ई तो अरे, कौनो कुत्ता थोड़ी है। अरे यार, जान ले, हरकत इनका उहे है भाई। अब भाई जो हम बतावा ले। भैया, हम स्टाइलिश ना लागत है यार, हम पागल लागत है। बतावा, हमार बियाह न हो पाए, हैंडसम ना यही, क्यूट ना यही। हैंडसम ना, तू हैंड पंप जरूर लागत है। अच्छा, चला, ये तो दिमाग ना चल, ये पहले तो होगा कुल हेरत है यार बाटू हियाँ तू। भैया, देख ला, तोरी खान खताव चेहरत ना बाटे हमारे। अरे जा यार तू, बता, बता, हियाँ अगल पागल आइ के मारे में चल बे, तो मारब तो का भाई, चल। बच गए भाई। भैया, लड़की वड़की रही है ना, बताया बियाह हुआ करे बिना। हाँ, जा, जा भाई, जा। भाई, ये मोबाइल नंबर ले ले हमारे। अरे जा यार, का करता है मोबाइल नंबर बता, बता तू। खुदा शादी ना होता है तो। का हो भाई लोग, ठंडा पियत जाबे हो? नहीं यार, हमका ठंडा ना पिए क्या तो है, समझता है कि ना? तू ताना मारत है भाई। अरे यार, पी ले जा, ताना ना मारब, ठीक है? ना है यार, एक दिन पियावत है, 10 दिन कहबे हुआ है। अरे यार, ये ना पिए, तू पीबे भगत? ना, हम ना पिए। अरे यार, सबके वैसे का, ओ, निमरू तू पीबे? ना। अरे यार, पी ले जा भाई, अकेल खत्म न कर पाई, हम कहे चली तू तीन जने के पियाई दी यार। ये जान ला भाई, सबके पी ले जा, ना ताना मारब यार, होई के गलती एक दाएं। गलती एक दाएं ना, कऊ दाएं भैया, समझता है कि ना? तू यहाँ लाया ठंडा दिखाओ, सोता हमसे पी ले, लेकिन पियब ना हमसे आज। अरे यार, कल्लू भाई वो दिखावे ना लाई यार, तोका सबका पियावे भी ना लाई। ना पिए जा, जा भाई। का बा? पगला ना का यार, पिए वाली बात ना रहता है यार, काहे लागत है सबके सामने? अच्छा, अब ना कहब, ले। अब ना कहिए, पी ले, चला। पी ले, चला, बार बार कहा। ले, हम तोका सबका कितना मयाई थे यार, तोरे सबके ताई लेके आए बाटे यार, पर तू सब जो ना पियइन के ना राजी होता है। नमकीन ना लाए का हो? ते सारे, तू सब एस दलेदर है, बतावा ले। जैसे कबो आँखी ठंडा न देखे रहे, सारे पियत है, चुचुक, चुचुक। हाँ, पीबे करिए ना, अपने बाप का पैसा थोड़ी लागा है। देखा, देखा ससुर के नाती, कहत रहे ना, ई साला बहुत मोह पावर है। मार दिस ताना फिर ना। ना, ना, ना पियब यार, हम पकड़ा। ताना न बाना बतावता, हम दूसरे के जौन आटे भीख दीन चीज ले त ना है। बतावा, स्प्राइट पिए सारेन के, पानी पिए का औकात ना, स्प्राइट पिए। कबो देख तोरे आजो बाप पिए हैं, सारेन सब दिन शरबत पिए हैं। कबो ठंडा त आँखी देखे न रहिए, अपना ठंडा पियत यहाँ सब जनी मिलके। बताओ। साले तोहरे न मजा सब बाबा फेंक दे तोरे मुहना पे, हम बताइ देत ही। बे सारे एकदम बेशरम बाटा तू सब, का बताई। बेशरम पिया हो। ये सार कैसे बोलत है साले, नहीं के कम से कम तू बेशरम बाटे, अपने बाप दादा के कम से कम इज्जतदार बनाई दे। उन्हों सब बेशरम है यहाँ। अबे सारे पीबे तो हइये बतावला कबो। ए देखा, बूढ़ा के देखा, कबो आँखी देखे नाहीं न ठंडा पियत यहाँ। देख तो जब ना लेता क्या करी, फेंक दी। बता दिन ना, भिखारी के भीख दी हुई चीज हम ना ले। आ इतना मारा जर। ए, का वहाँ सारे दूसरे की चीज लइके पी ले तो जौन भिखारी तो भया। हियाँ से चला जा ना, फुफड़ी हमार गरम होती है, बता देता है भाई, फेंक फाँक देबे का सब तो आज छोड़ छाड़ के। अरे फेंकबे हइये, अब तो आपे काम होइ गया है ना, पी ले बाटे एक आध दुई घूंट। अरे तू जिंदगी में अगर कसम खाए के कहबे ना, कौनो चीज कइले ना करब। अरे तो हाँ बतावत है, तोरी सबकी खान ना है ना, जे जौन दई दे लाई ली पी खाई ले। ए, मारा तू सब बेकार है, दूसरे के दिन चीज खा पियत है। साले नहीं के तोहरे न वजह से भवा है। अरे हमका का पता है, हम एकदम रिसियान रहे। ए, रिसियान रहन है। ओकर सारे वैसे आदत ही है। पी ले, का लफता? अब पियब तो हइये का।